बरसात। का हो काका, जय राम। जय राम भैया, जय राम। कहाँ ही बारिश में भगा आवत हा? अरे, तोरे किहाँ बरसत है, हम सब जनगणना करे वाले अही। अच्छा, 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 बैठा आवा, बैठा। का नाव है तोहार? हाँ? का नाव है? नाव हमार? हाँ। हमार नाव है भगेलू। भगेलू? हाँ भैया। तोरे पिता का नाव है? खदेड़ू। खदेड़ू? खदेड़ू लाल। खदेड़ू लाल। कै लड़कियां हैं तोरे? लड़का हम भैया गिन नहीं पाए, कै ठिया है। अरे गदेला है, मुर्गी फार्म एकदम बनैला है यहाँ। बहुत गदेला है, पूरा टीम तैयार करे है भैया। तो कैसे न जनगणना करा सरकार, कैसे बताऊ बे? कथक जनगणना? यह कि तोरे घरे में कै गदेला है, का का वह सुविधा, का का पाए है गवर्नमेंट से, एमा सब लिख के जा तो अधिकारी तोका फैसिलिटी देइहैं जौन बाकी रहे। का भैया? हाँ। कुछ मिलबो करे? बहुत कुछ मिले, पहले बतौबे तो। हाँ? योग्य रहबे तबे मिले। अबे तक कुछ नहीं पाए भैया। कुछ ना पाए, हाँ। जेके दुई लड़कियां रही हैं, वही सुविधा मिलत या है। दुई लड़कियां? हाँ, बस। हमरे तो दुई दर्जन है। तो फिर तो सुविधा न मिले। हमका नाम बतावा, चला चला गदेलन के अपने। हाँ? मेहरारू का नाम है तोरे? मेहरारू मर गई भैया। खत्म? चला। हाँ। जाए दे, ओके मृत लिख देते ही है। हाँ। ठीक है, गदेलन बतावा, कै गदेला तोरे यहाँ, कै लड़की, कै लड़का? गदेलवन बुला ली, पूछ ले ली। हाँ, हाँ, बुलाओ, बुलाओ, बुलाओ। ए भैया, अरे, यहाँ लड़का, भैया। अरे, हे हो। भैया। इनके गदेला है, पूरा उधर बना के रखे है माँ। चला, बतावा, चला के नाम का गोहरावा, का नाम आता है? हमारा नाम है अभी गुप्ता। अभी? अभी गुप्ता। हाँ, तो और पाँच? हिसाब नहीं चुकता। चोरे है का ई? अभी गुप्ता हिसाब नहीं चुकता। चोरे है का, हिसाब अरे, नहीं रहा? ये हमारे जेबी से रोज निकाले रहा थी भैया, जान ले पैसा। तो कैसन होत होई, बीतत कैसे नहीं? अरे, अब कैसे वही गदेला ही पार होत है जिंदगी। और बतावा, चला, दूसर के का नाम है? उत्कर्ष शर्मा। उत्कर्ष। उत्कर्ष शर्मा, महाबेशर्मा। खड़ा हो भैया, नाम बतावा साहब। का नाम है? उत्कर्ष। उत्कर्ष। स्कूल जात है? हाँ। ठीक है। तीसर के बताओ। अतुल। एक नाम है अतुल। चौथे के नाम बतावा। हमारा नाम काशी। काशी। काशी, ठीक। सब काशी विश्वनाथ सब हैं यहाँ। हाँ भैया, का नाम आता है? किसान। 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 हाँ हो। ई करियो तोहरे यहाँ? हाँ, हाँ। एक, ओ, के कल्लू ना हो है यार? हाँ, कल्लू नाव है भैया। ये जैसे है उनका वैसे नाव धई दीन क्या है का? और अबे करी बच्चे वहाँ कदम करी करी नहीं तो स्कूल जाएगा हाँ कौनो? तीन और या खसी है। अरे खसी ना गदेलवा, बोकरी चरावत नहीं का है? नहीं, नहीं, बोकरी नहीं चरावत और है। बचत हाँ गदेलवा तो एक बस होई गए। दुई ठोर का है चरावे। ओहू के नमूना बतौबे का हो, का हम बाद में लिखे? आय? का नमूना है? बड़का एक का नमूना है? बड़का एक नमूना है भीखू लाल। भीखू लाल, नमूनो जानता है, झूठे बता देता है। रमपत कली। रमपत कली, बिटिवा का नमूना है? सुखराजी। सुखराजी। ई तो होई गए। और का का वहाँ जानवर रखे हैं? हाँ, जानवर हैं। कई थी? बकरी हैं, खसी हैं। कई थी यहाँ बकरी खसी? अरे हाँ। पहले का चला छोड़ा। दुई चक्का गाड़ी कई थी यहाँ तोरे, है कि नहीं? हमारे दुई चक्का नहीं भैया। ठीक है, क्या है, खड़ी है? अरे भैया, अभी सब दुआर आटे ला खड़ी कइ दे यहाँ। चलो, दुई चक्का ना, ना गाड़ी, चार चक्का? चार चक्का खड़ी है यहाँ। चार चक्का होई गए। टीवी है? टीवी नहीं भाई हमरे। नहीं, टीवी देखे वाली है? हाँ, हाँ, देखे वाली। टीवी होई गई। टेलीविजन। टेलीविजन। पंखा है, फर्राटा? हाँ, पंखा है। पंखा है? पंखा एक, दो, तीन, आहे पाँच ठी। पाँच ठी। और का का में लिखा है? आलमारी वह है? आलमारी वह, जनगणना से आलमारी से का मतलब है भैया? एमा लिख के लाई जाबे। का भैया तुहू जोन है? कुर्सी कई ठी है तोरे कुर्सी? कुर्सी, कुर्सी लिखब्या, मेज लिखब्या, जात काड़ी लिखब्या, ई जनगणना में कहाँ जात भैया? अरे यार, जब सरकार कहे आज पूरा जनगणना कइ के पूरे घर में का का हुआ है? के भेजे है? गवर्नमेंट भेजे है इनका, उनका ड्यूटी पाए ही हम। कुछ आईडी वाईडी ले हा? हाँ, आईडी है, आईडी निकालो। आईडी में है, सब आईडी वाईडी है मेरे पास। निकाला इनका, दिखावा आईडी। यह है आईडी। चुप रहा यार भैया यार, कहूँ ई लूटे के प्लान तो नहीं करता है दोनों जने तू? टांगे ना रे बस। तो पैसा लूटत हा भैया जौन हा। पैसा तो रखे रहे कार्डवा मा। हमका का चोर समझे हा का? एका रखा, आईडी अंदर रखा। हाँ भैया, कितना मिले? एमा मिले, हम ना दे पाउब, हम खाली जनगणना कइके बताउब, गवर्नमेंट जौन फैसिलिटी दे को दे तोका सुविधा। चार चक्का तोरे पास है, टीवी तोरे पास है, पंखा तोरे पास है, कॉलोनी पाए है? हाँ? कॉलोनी पाए है कि नहीं रे? अब इतना लग जानत हा, कमाई धमाई नहीं, सरकार कॉलोनी प्रधान देबे नहीं भैन। हाँ, गैस सिलेंडर वो पाए है कि नहीं? Gas cylinder. Gas cylinder मिली है, भराए नहीं। का भराइया? पैसवा नहीं बचत भैया। का बचे? तो बतावा, 18-18 गदेला पैदा करबे, पैसा बचे? अरे स्कूल जात ही? अरे सब भगवान के देन या भैया, होई देन का भाई, जौन आए सबका जबरदस्ती। सरकार खाली दूध ही कहे है, सुविधा जेके पास दूध मिले, बाकी मिले ना। अब ना पैदा करब भैया। नहीं करत रहा, का करे क्या है? नहीं, अब ना करब। गवर्नमेंट फ्री दवाई देते है, फ्री के राशन देते है, लइ जाए के नाम लिखा जा। बस भगवान कृपा बहुत है इतना, अब ना पैदा करब। 18 ठी यहाँ 4-5-5 किलो के पीछे राशन पावत हो गया। हाँ भैया, मिलत नहीं। कौन कार्ड है, राशन कार्ड? अरे कार्ड कहाँ, कुछ राशन वासन कार्ड नहीं मिलता है, खटत ही है, इनका कमा कमा खवावत ही। जो गवर्नमेंट राशन हो दे, तो पहुँचा नहीं? कुछ नहीं मिलत है। हमारा राशन कार्ड ही नहीं बना है। चलो ठीक है, बस। तब भैया राशन कार्डवा बन जाए। राशन कार्डवा अपने कोटेदार प्रधान से पूछा, हम कौन, तो हम तो जनगणना करे वाले हैं। अरे यार भैया बनवाए दे अगर पहुँच हो कतो तो। चला एकरे बाद बात करब हम। हाँ, छुट्टी में आया तो। अच्छा। ब्लॉक में आया हूँ, इस बात हुई। का भैया? हाँ, हाँ, ठीक है। देख लिया, कुछ छूटत तो नहीं ना, सैदो, इनके सबके? हो गया? हो गया। का भैया, बोकरियो का ये ब्लॉक में ले चले खोए? नहीं, बोकरियो का ये नहीं, नहीं करत है। नहीं, कहा था ब्लॉक में आया हुआ, हम कहे बोकरियो का चले। बोकरिया ना, गदेलवा के रखनवा खातिर कहा था, ये कार्डवा बनवाई। सब के लेके ब्लॉक में पहुँचे? नहीं, तू अकेल चला, आधार कार्ड सबके लेके आवे पड़े। अच्छा। आधार कार्डो बनवाए है गदेलवन के? आधा कार्ड है, आधा नहीं है। हमारा तो दिमाग खराब हो गया। एक तो अगर हम गणना करब ना, तो हमारे हार्ट अटैक को चांस हो गया। पहले तो हो जाएगा इस तरह का दिला। नहीं, हार्ट अटैक ना आए भैया। कौन बिरादर है? आय? कौन बिरादर है? बिरादर? हाँ। अरे बिरादर गड़रिया है भैया। भेड़िए फायदे करे हैं इनके। भेड़िए कहाँ भरे हैं कमरा? नहीं, भेड़िए को नहीं जिया है भैया। भेड़िया जिया है। नहीं, बुढ़ाई दाव तई के कम सुनी थे जो ना खाली बोकरी में है, गाय भैंसी है? नहीं, गाय भैंस नहीं भैया। है ना? बोकरी यहाँ बस। चलो ठीक है। बोकरी यहाँ तीन ठो और खसी यहाँ। भेड़िए? भेड़िए नहीं। साइड से भेड़िए ना। ये और ये अब नहीं जिया भैया। चलिए फिर, हम सब हो गए, चलिए अब। चल बे। हाँ, बाद में आया अगर ब्लॉक में तो कार्ड बनवा दे, वो सिगरेट इसके की। ठीक है भैया, ब्लॉक में नसबंदी तो न कइ देइहैं हमार। नहीं, नसबंदी का एक नहीं, हम सुनत रहे ब्लॉकिया में बोलावत ही, नसबंदी कइ दे दी भैया जो ना है। नहीं, नसबंदी न होए, ब्लॉक में तो कार्ड बने, अब चलते ही हम। हाँ। ठीक है, और जो ना है तो ध्यान दे हा बच्चन का, इनका तो 18 पैदा कर दे, इनका पढ़ाई लिखाई खर्चा लगा। धान नहीं भैया, चाउर खवाई थे, धान नहीं खवाई थे। क्यों रे? धान कुटवाए ही, चाउर बनवाए। ठीक है, मतलब का हो गया, चलते हैं। हाँ भैया, जय राम।